अरे आ जाना, आ जाना, जब दिल न लगे दिल जाना, हमारी गली आ जाना। कटहल ले लो। का भैया, कटहल लेबा? ई का हुआ है, बाल है? चूतिया का बाल है? खरीदे हमें बता तू, कटहर है, पेड़ तोड़वाए। ए, चूतिया का एकदम यहाँ से। देखा बेची आई है? बक भोसड़ी के, इधर ले चुप। कटहर ले लो, कटहर ले लो भैया। अरे मलकिनिया के देखात ना आए हो। ए, कटहर लेबा? हाँ? तेरी माँ कीड़ा पैदा हुआ। का हो? का लेबू? कटहर लेबू का? बाल लेब, कटहर लेब, तू बता। कितना लेबू? 1 किलो लेब, और कै किलो लेब? बस? तब का? ओए खेते साथ रे, तू भागत हा लइके। आऊ ले जा लड़के बड़े। लड़कवन का, लड़कवन 1 किलो में न चबाई पाई है। सही बात, आजकल अपन पेट भरा, लड़के पाँव चाहिए ना। तब ऐसे तो नहीं ने। ला जल्दी जल्दी। आ जाता ही लाओ तो कहीं बाले खरीद। अरे खरीद खो। भाई के? यार माँ का? और जयराम। तो है जर्मी ओढ़ दिसाई। अरे यार, जर्मी करे में का गुस्सा जब तू एकदम। जयराम, का बतावा? कैसे दहा बलिया? पैसा के। अरे हम और जानते पैसे देता है, कैसे किलो दहा? ये आई से। ए, बकचोद समझा का हमका? भाग सारे से। भाग। अरे यार, बकचोद है यही सब। रुक जा बे, एक जनी लेते हैं, उनका ले दो, किचन कर देंगे। अबले ना आई आए, एक ही मेहरारू देखे सामान लेत दौड़ा अरे, है। वह रोका तब तो आए हम तुरंत आए। नहीं, नहीं, तो। ना इतना, ना इतना। अच्छा बताओ कैसे देहा? कैसे? लेबा? अरे मतलब कैसे रेट लगा? सारे, हाँ, रेट पूछ हाँ, रेट कैसे लगाया? एका दे 100 रुपये किलो। बड़ा सस्ता देता है काका। लेबा के बहस करबा? अरे पैसा तोहरे देबा कि हम जाई? ए, दे, दे, दे। पैसवा हम देब, तू पैसा जिन दे, पैसा हम ही तोका देबे। दे तब हमार पैसा, हम जाई अपने दे। घरे। दे। बाल कैसे दे? कटहर है भैया, बाल ना होए। हाँ? कटहर है। बस सारे, कटहर आ रही। अरे, सामान हमार, हम बेचे तो मने तू बेचे। बाली सारे ते कटहर बनाए बेचबे। बाल जान के खरीदते थे, कटहर, कटहर चिल्लाते हैं। कटहर रेट का लिया यही। अच्छा, कटहर रेट बेचता अब है। झोला में बाल निकल गया, तो का करिए का हम? तो बाल बोल रहे, पैसे बाल तो कटहर वाले लेके पड़े। अच्छा, मतलब वो बात है। क्या इनका थे यार? 1 किलो तौला जाई, बाल चबाई चबाई देखा था। तौला किलो। कैसे तो है? एक मिनट रुक, रुक यार। ले यार भैया, ले दे। अरे यार, तो बहुत ले दे। ले, ले, सुन। अरे तौला यार, हम लेते तो हमें ले पहले यार, तू पूरा चापा चलावत अरे यार, तो लाइट लाइट चल दे यार। रुका, रुका यार, तू टाइम कहते बोहनी टाइम चला सुबह। अब बताओ बेटा, रुक यार। हमें तो हमें जाए लेके। ले। अरे बात न ले भाई, हमें ये सामान दे। कटहरवा ना? हाँ, कटहर दे। ऐसे करो। बस, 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 होई, होई गई। रुका यार, तू चापे पड़ा है। बलिए कई रुपये दे है? दा। जा अपने माई भेद बताई दी करके। कहा थे रुका रहा, एक मिनट दे बेचारे के, किचान तू कर अरे देता यार, वो ग्राहक है, ग्राहक एकदम भगवान होती है। अरे भैया, है, है। कब हाँ? अरे यार, पैसों न लेबा? कहाँ पैसा का होता है? 20 रुपये किलो कह रहे ना? हाँ। तो ला 20 रुपया। अरे नहीं काका, रह जाए जे। ला यार, पैसा की जान नहीं देखा मैं सवेरे। बकवास जिन करा, पैसा दो, हम बाल वहाँ पर लग गया। जाए ना। अरे यार, बाल। अरे बाल। चल सारे, ले पैसा। तब बाबा चल, अरे, अरे, अरे। सबन से बहनी करी, नौटंकी करता तू। देखा, हमें बकचोद जी जब समझा पैसा ना लेकर साले, तो कितने बड़े किसान करे बहनी टाइम हम पैसा के फोकट ले इतना जाए नहीं। फोकट के बाल ना देता है। अच्छा, बाल देता है। हाँ। तब लेकर के रखे रहा। अरे, बहनी टाइम किसान जी का भाई साहब। तोरे ज्यादा पैसा हो का? ये ज्यादा बे बाल देखना तो काम। बाल दे पैसा बाल दे कि ना? अरे, तो हमें से ना ले पैसा, पैसा दे दे। फ्री में लग जाबे, पैसा ला। ना, ना लेबे काका। अरे, ला ले यार। अरे, ना लेबे यार। ना लेबे। अरे, ले, चल, ये। ना लेबे। ना लेबे। पैसा ना लेबे। ना लेबे, दिया कितना धरे आता? ले पैसा। पैसा दे। अब भाई, क्या गया लाइन पे ना? लाइन पे आ गया, तो भाई, मारता सारे, कहाँ करता, पैसा दे, कितना धरे, हाँ? ये ले। दे। अरे, पानी टाइम दिया, वो सारे कितना दे सका? भाग, भाग सारे, भाग, भाग। सुन ले, आज के बाद दुकान नहीं आऊ। नहीं आऊ? आऊ, आऊ, आऊ। आए, हाँ। सामान ले, हाँ। और पैसा ले, हाँ। तबे जाए। हाँ, ठीक बा। तेरी अम्मा कैसी तैसी सारे चुतिया। क्या है, क्या समझ से? अब आगे चली हैं सारे पगलवा गए हैं। अरे कटहल लाइल हो, ए लड़किया, अपने अम्मी बोलाओ कटहल लाइल हैं। कटहल लाइल भैया, ए गाँव वाले कटहल ले लो।